जाई वोट देत आई। हे, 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 का सुनियाल, यहाँ आवा यार, कहाँ जाता है तू? चलबे न का वोट दे? वोटवा दे। प्रणाम। भैया प्रणाम। ताते वोटवा देने जाबे का? नहीं काका, अरे बस जौन है तो खेत देखे। हाँ, तू खेत तो देख ले, हम आ रहे साँड़ हाँके, का करे, देखा तो नरक करे यहाँ। जात ही वोट दे, दे आया का तू? नहीं दे, नहीं, मगर इच्छा नहीं है कि जा 2 घंटा लाइन में खड़ा होए। अरे यार, तोहार अधिकार आ वोट दे के, हाँ? जेका मन हो ओका वोट द्या। बिल्कुल। लेकिन ई तोहार अधिकार आटे, आपन अधिकार खोवा जिन। जानता है कि नहीं, ऐसे 2 घंटा लाइन में खड़ा होए से 5 साल तोहार हिफाजत होए। ऊ मनई के वोट द्या, 2 घंटा में खड़ा होके लाइन लगाए के, जे 5 साल तोहरे दुख में दुख रहा है, दुखी रहा है, जे तोहरे सुखी में सुखी रहा है, जे तोका आपन समझे और हर जगह तोहरे साथे खड़ा रहा है, ये तरह मनई के वोट द्या, तो 2 घंटा बुरा नहीं ना। ठीक है काका, समझे मगर नहीं? अब का जाई गाँव में इतनी देरी खड़ा होई, ओकरे बाद न कुछ मिले के ना मिलावे का है। अरे यार, काहे ना मिले? ई सब मिलते तो है। सुख सुविधा, गाड़ी के, एके ओके, बिजली, पानी, सड़क, तो ऐसे मनई के वोट दे जैसे मिले। और का जो 500 रुपया लाई के वोट देबे, तो फिर वो 5 साल उहे 500 मिल ही रहे, और कुछ नहीं, वो 100 रुपया सालाना के हिसाब से, नहीं फ्री में वोट दे, जाति मजहब के नाव पे नहीं। हाँ, और ओका वोट दे, और जाके जरूर वोट दे, हम जाते ही वोट दे, चला दे। चला, पका चलता है, पका। हाँ, चला वोट दे दे, चूंकि अधिकार आटे, ई जनता बनवत है, केहू के राजा, केहू भिखारी। जैसे 20 प्रत्याशी खड़ा है, 1-1 करोड़ सब जने फूकत है, जे तो बन जाए विधायक, ऊ तो अरबों कमाए ले, और बाकी सब का करिहैं, वो करोड़ों धन जाना, घरे के धान पयारी में झोंक देन, हार गए तो जाना। तो ई जनता जनार्दन जेका चाहे राजा बने दे, जेका चाहे भिखारी। डंक बनाई दे। हाँ, हाँ, तो आवा चला हमरे साथे वोट दे। चला काका, कहा था हम हाँ, वोट दे। अब हम बिल्कुल वोट दे।